जनी, अबहीं हमार पतोहिया उठबइ नाहीं कीन। अरे मोरी माई रे माई, अबहीं उठबइ नाहीं कीन त खाना पीना कब बनाइ के देइहैं? अरे मोरी माई रे माई, बापा रे बापा, अब के मेहरारू के जवन जवन लीला नवा नवा बाटे। अरे कतिया बहिनी दीदी, अरे तरह सबेर भवा बा, सबके उठा है मनई, मजा न धुना होत बा, हमरे अबहीं सौतइ परा बाटे। हाँ, नहीं तो। अरे मोरी माई रे माई, जरा जाए केतना ठंडी ऐसा ही तो होती बाटे। अरे मोरी माई रे माई, खेतवा तक का गया नहीं आए, एकदम गोड़ा हाथवा हमारा ऐंठ गवा। अरे मोरी माई रे माई, जवन जोर जाड़ होत बा, जवन कुहिरा परा बा, आज घमावे ना निकरे सगर दिन। अरे मोरी माई रे माई, या कतौ राम देखाती है ना ठंडी का मौसम। आओ, दवाई वाई खाई थी, हमरे सबेरे ही भूख लागी जात है। आ देखत यहाँ, आ गाँव भर में सबके खाना पीना बनत बा। जरा जाए का हमरे भिनसारे नाहीं होत। देखत यहाँ एक जनी अबहीं उठबइ नाहीं किहिन, हमरे बहन्ना टहन्ना कुली परा बाटे। आया उठे ना गएन खेते धार घूम के आएन। बार के तत्ता पाइप के तापती हन। अरे मोरी माई रे माई, क्या का वाला बाई करे बहिनी? देखत यहाँ। ए, अब के जुग जमाना खराब बाटे। बोलाई उलाई का नाहीं ना। हे देखा जिज्जी, तत्ता बारे है उ। अरे यार, जो ऐसे ठंडी ही होती बाटे। हाँ बहिनी, तत्ता बारे हन, बहुत ठंडी आज हमरे लागत बाटे। अरे राम रे राम, गए रहन खेतवा। अरे बहिनी, गए रहन खेतवा, हाथवा गोड़ा हमारा ऐंठ गवा। आए नहीं तत्ता बार के तापती हन। आ, आ बहिनी, तू ताप लिया, ठंडिया तो होती नहीं, ब्याह देखा था, कोहिरा परा बा, दिने नहीं दिखाई आज, लागत बा दिन में घमावे न खुले। अरे जिज्जी, गए रहन गन्ना छोले, आओ बहुत ठंडा मौसम बा आज, कोहिरा आई है, कोहिरा से गन्ना वन्ना एकदम कांटा भवा बा, कांटा। आ छीलत छीलत गन्ना एकदम हाथवा हमार राम देखात हन जिज्जी, सुन्न बटे सन्नाटा भवा बा, एकदम हिलत डोलत हइये ना, नहीं से सुन्न होई गवा बा। कहो बड़की जिज्जी, खाए वाए के तापतिया हा? अरे बहिनी, अबहीं तो हमरे चूल्हा में आगी नाहीं परी, तू कहती हा खाए के तापती है ना। का जिज्जी, अबहीं तोहरे चूल्हा नाहीं बरा बाटे? आ नाहीं जिज्जी, हम तो गई रहे ना गन्ना छीले आए ना, वहीं से हमरे पतोहिया बनाई रही, खाए ना, वहीं चार के और जाड़ा लाग। आओ, कहन जाई खेतवा से, तिनची गन्ना पाती ले आई, बार के तापी ले आई, लेकिन देखन तू बारे रहू जिज्जी, हम कहन लावा यहीं सेक के लिए। कब जाई अब खेतवा का दौरी? हाँ, ई ठंडी हम परेशान हो जाबे। अरे मोरी माई रे माई, अरे बहिनी, तोहार पतोहिया तो बहिनी, कौनो सही घर कई होए, ओकरे सही से खाना पीना बनत होए टाइम से। अरे बहिनी, छोटका का कहती है? हमरे पतोहिया के वैसे नैहरे में चला होए बहिनी, 10 बजे, 11 बजे उठे सोई के, तो 1 बजे, 2 बजे खाना बनावे, तो वैसे सीखे बाटे का करे? अब का करी, यही में हमारा गति बाटे, हाँ बहिनी, ये तो पुरनिया भई हैं। दूसरे ठंडी का मौसम, आ तीसरे भगवान एक पतोहियो दिए, एक बेटौनो बाटे बिटिया, वो तब आवती हो के मौके, हाँ, बनाई के खवाई दिए थी 2-4 महीना, किसी टाइम टाइम से। आई भतारा काटी, जौन पतोह मिल गए, एक बेटा भगवान हमरे दे रहे, अब वो कुलच्छनी पतोह मिल गए। राम देखात हन बहिनी, कुलच्छनी पतोह मिल गए। का करबू जिज्जी, अब तोहार जान लिए किस्मतिये खराब रही, नहीं तो भगवान का एक बेटवा दिए थे। अरे और बिटियो दे दिए थी, एकाध बेटवा और होइगा होते, लेकिन तोहार किस्मतिये खराब रही जिज्जी, तब तो एक बेटवा आया है। अब वो मनी किस्मतिया बनी कि वो तनिक पतोह पाई गई होतू जिज्जी, तो जान लिए तोहार बुढ़ापा सुखर होई जात, बुढ़ापा कटी जात है आराम से। और नालायक पतोह पाई गई, तो का करा जिज्जी, अब जैसे बीता वैसे बितावा। रोवा ना या जिज्जी, ना रोवा, पता नहीं कौने कौने जन्म के ई आटे दुख भुगतिया हा। जिज्जी ना रोवा, ना रोवा जिज्जी। ए अब्बा भगवान एक ठे बिटिया देहे होते, चली जातू बिटिया ही खिया परी रहती हो। बेटवा से ज्यादा बिटिया के रहे सुख रहा था जिज्जी। बेटवा यहाँ बेटवा का केतना नीक रहे, लेकिन पतोह जब नालायक पतोह मिली जाए तो जान लिया जिंदगी बर्बाद ही रहा था जिज्जी। देखत यह हो उनके घिराऊ के, घिराऊ के पतोहिया वैसे मिल गया। और देखत यह जिज्जी अपने टोला में जेतनी पतोह है, सबकै पतोह ठीक ही है, सबकै। एक तोहार खराब बा, एक पतोह उनके घिराऊ खराब बाटे। हाँ, तुम्हारी इन्होंने सन्नामा हो गया है एकदम। यह पूरा पोस्ट में सन्नामा हो गया है कि हाँ, दुई मेहरारू हैं। रोवा ना जिज्जी, ए जिज्जी ना रोवा। हमरे वारी चली आवा करा जिज्जी, कबो कभार हमरे वारी चली आवा करा। खाई पी लिया करा वहीं, आराम कई लिया करा, तब तबारा रहत है, लकड़ी वकड़ी हमरे धरा रहत तापे के ताई, ताप लिया करा ठंडी में का करा। जब भगवान नाई पतोहिया ठीक ठाक दे हैं, बेटौनो के तरह नीक बा, त का करबू जिज्जी? बड़की दादी हमार तत्ता बारे हैं, तापतिया हैं। अरे मोरी माई रे माई, हमार बड़की दादी काहे का रोवतिया है? अरे राम रे राम, देखी पूछी तो। हे बड़की दादी, हे बड़की दादी, काहे का रोवतिया है दादी? काहे रोवतिया है बड़की दादी? या बच्चा, तोहरा बड़की दादी अपने दुखे के ताई रोवती हैं, जवना दुख सुख करती हैं, वह अपने करम के ताई रोवती हैं, बच्चा। हे दादी, हे दादी, रोवा ना। आज हमारे भैया का बर्थडे बाटे। चला हमारे यहाँ नेवता खाई दादी, रोवा ना। चला दादी, हमारे खिया आज। चला, हमार मम्मी बलाई नहीं दादी, चला हमारे खिया। रोवा ना जिज्जी, देखा अच्छा टंकी आई गई बा बलावे, जा इनके यहाँ बर्थडे बा, जा खाई पी लिहू इनके यहाँ, और संझा चली आई जिज्जी हमारे खिया। आज फरा वरा बनवैया बा हमरे, चली आई हमारे यहाँ खाई लिहू। हाँ, नाई नीक बा पतोहिया, त नाई नीक बा, टोला बियरहा के मनई बहुत सिलाई है, डर गई है दीदी, जिज्जी, रोवा ना जिज्जी। चुपाई मारा तू हूँ, का जानी का रोवती है, रोए का कहबू? हाँ, नहीं तब आँखिन दीदा खराब हुए तब और मुसीबत बाढ़ी जाए, बहिरे भीतर ना आए जाए पउबू। त पतोहिया टेकउबो ना करे जिज्जी, तहार पतोहिया जब नाई ठीक बे टेकउबो त ना करे, तुम्हें ढकेल दे, वैसे परी रहबू। हे दादी, रोवा ना, चला, हमार मम्मी बुलाए हैं, हमारे भैया का बर्थडे बाटे, चला, नेवता हुआ तब हमारे यहाँ, चला दादी। चला, चला नातिन, चला आवत हन, चला। हे चाची, चाची हो, हम कहे नहीं बैठी रही नहीं चाची, तो हमार मम्मी कही से काहे ना उनका बुलाई, जाओ ना बुलाई लावा। हे चाची, तू चला, हमार मम्मी बुलाई सी, हमारे भैया का बर्थडे बाटे। चला, चला, छटंका बच्ची, आवत है हमरे दोनों जनी। अरे, छटंका बच्ची, तपता उपता बरा बा, बहुत जाड़ा हुआ बा बच्ची। हाँ, हाँ, चाची, हमार दादी तपता उपता बारे हैं, बड़ा के तपता बारे हैं, बड़ा के तपता बारे हैं। चली जीजी, छटंकी जब बलाई के जाती बा, और जाई हम अपन भैंसिया वैंसिया बहरिया गोबर ओबर पाथी ले, नहा धोई ले, तो वही लागे जाई, यही लागे थोड़ा बड्डवा हो जाए, अबहीं टाइम लागे। तो हे जीजी, जब अबहीं तोहरा खाना पीना नाई बना बा, जा वहीं बड़क के तब तक छटंकी कहती बा बरा बा, जा वहीं तापा बा, चाह पानी दे रही है, पी हुई ली हुई है, पुरनिया मनई। उनका भतार काटो का ना जान परत, अकेले पतोह है, अकेले इतना बड़ा घर बाटे, इतना खेत बाटे, और मनई खानी रहे, पुरनिया भाई हा तोहार खातिर भाव करे, खाना दिए, चाय पानी दिए, तो वनहु पुरनिया होइहैं जिज्जी, वनहु पुरनिया होइहैं, ऐसे ना रहिहैं जवानी सब दिने, वनहु पुरनिया होइहैं जिज्जी, जवन करे रहिहैं, वह वनहु की ताई धारा रही हैं, सब कहा थी, जवन जे करे रहत है, वैसन उ पावत है। अरे बहिनी, चाहे पावे, चाहे न पावे, तब लगता हम मरी मुरी जाबे, देखत है पावत हैं कि नाहीं पावत हैं। अरे जिज्जी, अपने सब तो मरिन जाबे, लेकिन जे रहे उ तो देखाबे करे कि पावत हैं। अरे कल्लू भैया, आवा बैठा, ये तरह के जाड़ा हुआ बा, तब तब बा, आवता बा। अबे गोलू के बर्थडे हुए अबे। अरे पहले खाना पीना बनी जाए, सब खइया वइया तो वही लागे बर्थडे हुए भैया तापा, या तब तो बार दे बड़ा के धंधा। अच्छा बूढ़ी, खाना मिले खाए का हमरे सबका? नेवता हुए बूढ़ी, नेवता? हाँ, हाँ, कल्लू भैया नेवता हुए, नेवता। वही अब घरे वही फैला रे, वही खाना पीना बने, वही नेवता हुए, और वही बर्थडे हुए। ये दादी, अबहीं बड़की दादी ना आई ना, चाची ना आई? नाही नतिनिया, अबहीं तक केहू ना आए, बुलाया है नातिन सबका। अपने बड़की दादी को बुलावे गए रहे हो, अपने चाची को बुलाए हो? अरे नतिनिया, सबके ये नेवता दे आयु तू? अपने बड़की दादी को गए रहे हो कहे? आओ, अपने चाची को गए रहे हो कहे? हाँ दादी, हम सबका कहिया है, सबका नेवता दे आए हैं। नेवता ना हुए दादी? हम तो बड़की दादी का कहिया है और चाचू का कहिया है, मम्मी कहीं नहीं तो हम गए ना कहिया है दादी। अरे हमार नातिन जराए गई हो, बच्चा जा तापा, कल्लू तापत है। वो तब तक एक मारा बार दे, हम जा तापा। अच्छा, टंकी गई रही बुलावे, है तो केहू मनई थी नहीं, है यही नहीं ना आवही। अच्छा टका। अरे जीजी आ गयो। अरे तब तक बार दे हैं जीजी, चला तापा बैठ के, पुरनिया मनई, तापा। जाई देखिए हम सब्जी उब्जी के व्यवस्था भई कि नहीं भई। खाना वाना हुआ के घर बने। अच्छा, अच्छा, अच्छा। अके घर बने खाना छटका? अरे हाँ जीजी, हुआ बा फैलहर बा, हियाँ कम फैलहर बाटे, खवावे पियावे का, त वहीं बने। ए छटंका बच्ची, चाह बना बाटे, और लावा अपने बड़की दादी का दे दिया, चाय पी लिए, पकौड़ी खाई लिए। अबे खाना वाना बने त फिर खाइहैं। हे दादी, हे दादी, चाय पकौड़ी खत्म हो गया बा, ये खीरिया बचा बा। अरे का भा पागल नहीं के, चाय पकौड़ी चुकी गए त चुकी गए। अरे दिया रह गए त चुकी जाबे करे। आओ, चला वही खीरिया बाटे, वही खीरिया दे दिया। अपने बड़की दादी का पी लिए, तो कुछ दिया तक। अब भंडारी लागा है, अबे खाना पीना बनी जाए, का बहुत दिया ना लागे। ले बड़की जीजी, ये खीरिया पी लिया, लागे नतिनिया, अबे खाना वाना खायू, खाना बनत बा। हे बड़की दादी, लिया, खीरिया पी लिया। चाय पकौड़ी चुकी ना दादी, ये खीरिया धरा रहा, खीरिया पी लिया। खाना बनत बा हुआ, अकई घरे भंडारी लागा है, अबे खाना तैयार हो जाए, अबे खावा जाए। अबे खायू दादी, खीर पी लिया, बैठ के तापा यहीं। बहुत मस्त खीर बनी बा। ए कल्लू भैया, जातिया क्या बात हुआ के घरे? खाना पानी भवा? खाना वाना भनी भवा हुआ तो सब जने खाए पी लिए। बर्थडे का टाइम हुआ लागी। हे मम्मी, खाना बनी गवा बा? दादी वादी भुखाई गई हैं। हाँ, हाँ, कल्लू बेटवा, खाना वाना बनी गवा बा, जा पठाई दिया। दादी वादी खाए, तोहरा सब आवा खा। देखा, देखा था, मटर पनीर का सब्जी बनी गवा बाटे, भात बनी गवा, पूड़ी बनी गवा बा। और ये चल खान गोभिया का, मटरिया का, आलू का सूखी सब्जी बनाओ भैया। थोड़ी का सूखी बना लिया। और जे जे भुखान हुआ है कि खा जा, अब तो बर्थडे का जून हुआ दिया। हाँ, और का? ठीक बा मम्मी, जाई दादी का बुलाई लाई। हाँ, हाँ, लाला जा, दादी का बुलाई लावा। आओ, वका छटंकी का बुलाई लिया, और के धारन जौन है, ये खा के बुलाई लिया। बुलाई लावा, खाई लिया जा, नहीं तो सोवे लगवा तोहरे सब। आओ, गोलुआ का बुलाई लिया, अबे खाए वाली है, वके बर्थडे बाटे, अबे केक वो काटे। हे मम्मी, हे मम्मी, वो पुड़िया दे दे, तो खात खात जाई हम, बुलाई लाई सब जने का। हे कल्लू भैया, ऐसे ना खात खात जावा जात, जा बुलाई लावा, सब जने खाई लिया। हे मम्मी, इतना जने का बुलाई लाई, इतना जने हुआ तब तो तापत रही, और अबे बाद में खाइए, ये इतना जने खाए, हमें भूख लग गया मम्मी। ए ललकी, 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 सबका तो जानी नाई परत है, नहीं तो जानती है बर्थडे आटे, परिवार के गेद गेदारा सब खाइए तो नहीं कि आई के नहीं खाना वाना परसी के दई दई दिए, खा जाए गेद गेदारा खा लिए, बस हो जाइए तो अपने सब जन खाइए, हैं, नहीं तो। अगे दारन का लालसा रहा था कि नेवता आज खाए के मिले, नेवता आज खाए के मिले, पूरी खाए के मिले। आ एक मारा हम मटर और पनीर और पूरी और चावल सब बनाई के धई दिए हैं। आ ये सूखी सब्जी बा, थोड़ी गई है, गोभी काट ली, इतना मटर निकोले है, आलू काट लिए चार ठो, और सूखी सब्जी छौंक भी यही करई, हम जब लोग सब खाइए तब लोग तैयार होइ जाए। हमका सूखी ज्यादा अच्छी लागत है। हमरे मालिक एक जने हैं, उन्हों सूखी सब्जी खात है। ललकी, ए ललकी, अबहीं नाहीं निकरी बहिनी, देखा ता कब से चिल्लाती हैं। और जब भूखा ना है, बूढ़ा भूखा नहीं है, सब जनी आए हैं, और यही हम सब्जी काटत है, छौंके जात है, ना कि ललकी वैसे जाते, ना कि निकल के दे दिए खाना खाई लिए सब हाली हाली फटाफट। हैं? ठंडी का मौसम वैसे बाबे, पुरनिया माई जाड़ा लगी भागी जाइए। हाँ, नहीं तो। का है जीजी बनावती हो, हमका गोहराई हो? हाँ, हाँ, गोहरावत है ये यार। कहन कि हाँ, खाना देखत है, जब भूखा ना है, दे दिया परसी के। देखत है, भतावा बनाई लेन, पुड़िया बनाई लेन, सब्जिया बनाई लेन। हे, ये सूखी सब्जी बनावे के जात है। आ तोहरे बड़कऊ के नाहीं नीक लागत जूस वाला मटर पनीर, हमहू के पनीर वनीर नाहीं भावत वावत, तो सूखी सब्जी थोड़ी बनाई लेई। ये काटी लेई, छौंक देई यारी। अब देखत है बर्थडे के टाइम हो जाती बा ना कि जल्दी दे फटाफट परसी परसी खाना खाए इनके सब, भीड़ मिटे इनके सब है। हाँ, नहीं तो यही ऐसे तू ना जान पर तो अकेला हम कहानी काम करी रे। ललकी, ना जान पर समझ में ना आवत, ना सब्जी काटे निकरी, को जनी ना आटा साने निकरी, ना पूरी छाने निकरी, ना चाउर छोड़ी, सब तो हम ही बनाए हम। अरे सब्जी, ये गोभी काट ले, आलू काट ली, मटर निकोले नहीं, बे झट से तड़का लगाए, कढ़ाई धरे नहीं, गैस जलाए नहीं, बे झट से छौंकी सी। हाँ, नहीं तो बड़की जीजी हमारे वैसे हैं, कहाँ लावा हम जाई, यही बरौनी बरौनी सेट कराई लिए, मेकअप वेकअप कर लिए, और बर्थडे का जूनी हुआ थी क्या? हाँ, तो ये कहा कि चलो सबका परसा आओ, खवावा जीजी का देखा ही है। हाँ, नहीं तो अब हम परसा खवाए बाजी जाब, और मेकअप वेकअप कब करवाए? बरौनी सेट करावे के रहा। एक तो ठंडी का महीना बाटे, ये खतिया बनी दीदी। हाँ, नहीं तो। अला हाली हाली परसी दिया, ये गरारा भूखान होई है, लबर लबर के ये, दे ये खाए। बुढ़िया भी भूखान है, गरारा भी भूखान है। और नहीं तो कहा खाई ललका की दे दिया खाई लिए गरारा भाई। औंघाई लगे, सोए लगे, ठंडी के मौसम बाटे, सोए जाइए तब। बुढ़िया वैसे परी रहे कुली, बहाई जाए तब, गोरू भैंस के खवावे के परे। खाए लइए फिर जी उठे। अगे धारन के लालच चिताई बना बा, अगे धारे खाई है पूरी। अगे धारन का लालसा रहत है, पूरी बने नेवता खाए के मिले, पूरी बने नेवता मिले, खावा जाए खूब। हे देखा बहिनी, हम तो कहे लावा हाली हाली फटाफट सब्जिया काट लिए, मटरिया नकोले हन, और तेलवा धरे हन करैया में। अरे मोरी मैया रे मैया, बप्पा रे बप्पा, दैया रे दैया, ई तो गैसिया ही खतम होई गया, बकाव होए। आही दादा। देखी के जान जलती नहीं हुए, हमें ना देखात हुए। किंची नहीं हुए के देखी जलत बा कि बुताई गवा। अरे मोरी मैया रे मैया, बप्पा रे बप्पा, या बकाव करी दैया रे दैया। ई तो गैसवा ही खतम होई गवा। अच्छा लौकी तो फटाफट इनके सबका देखा ना, हम काट के चलते हैं तुरंत चूल्हा जलाओ, लकड़ी है ये बा दुनिया, अब भरा से जलाओ, वैसे तापा करे, वैसे चूल्हा करे बनी जाए, भरा से खा पी के ताप वाप लिया जाए, बर्थडे बर्थडे बनावा जाए। हाँ, नहीं तो। आई जीजी, हियाँ जगह ये ना, ना कहाँ हियाँ दिया, कहाँ खाई है? अरे हियाँ जगह ये ना, ना, तो परसी के ले जाके कया घर खवाई दिया, बैठाई दिया सबका। हाँ, नहीं तो फैला रे मारा हम कहें, हियाँ खाना पीना बने तो कहती हैं जगह ही नहीं ना। लाला का नहीं के, इनका जगह ही नहीं दिखा दिया। अरे जे, जहाँ खड़ा बा वहीं बैठाई दिया, और नहीं तो लेके जा परसी परसी हुआँ गया घर में दे दिया, खाई लिए, दुनिया जगह हुआँ बाटे। नहीं तो ललको कहती हैं जगह ही नहीं ना। दो तीन जगह हमारे घर बा, ललको कहती हैं जगह ही नहीं खवावे के टाइम। हाँ, नहीं तो। हाँ, तो भैया, बहिनी और दीदी, आए, आए सब जनी, पूरी और सब्जी, मटर और पनीर के सब्जी और पूरी खाई जा, जा।